हम चोर? हाँ। हमार बाऊ चोर? हाँ। हमार बाऊ का बाऊ चोर, बाऊ रहेंदर? हाँ। हमहू का चोर, हमार पूरा खानदानी चोर है। बक मर्दे। आज सरवा आलू खाए के मन करत ह। कतौ सरवा मिलतो ना, चली इधर देखी आज केहू त चोरी करक पड़ी आज। रोज घरे वाले पुरनका के सब्जी खाई है, पुरनका के सब्जी, नहीं पुरनका के सब्जी। आज से केहू में से आलू में खाना नइका, आज नइका के सब्जी खाबे, नइका के सब्जी आज खाबे। आज तो आलू खाना जरूर, जा मार हो, जा झगड़ा हो, आज खाना जरूर। का करन, कहाँ जात है हो? अरे, कौन सा आलू खाना जाथी? अरे, कौन आलू? पुरनका कि नइका? नइका। का करे? आज सब्जी खाए के मन करत है। हमरो मर गई। चल। हाँ, चल। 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 अरे, आराम आराम चलते मर्दे, जोर जोर काई चाय की। ए, देखी, मलिकवा का नाम है। अरे, सारी अम्मी का दिख बैठा रहा। हाँ, चल, आगे, चल, आगे। चल, आगे। चला, चल, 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 आगे चलन जाए। No, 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 no. आलू के चक्कर में हमरे ऊपर आ गिर जाए। हाँ, सर, कहो तो ऐसे, ऐसे, ऐसे ताकत है यार। हम काई ताकत रे जाना ला? काहे? कौनो यही रही है, पता चल जाई ना, कौनो यही मुखिया में लुकल रहता। हाँ, अच्छा, ऐसे, ऐसे कई के तल। अरे मरे, उखान जल्दी नहीं, तो क्यों छुपल होई? ध्यान देख लिए। हाँ भाई। चल, कौनो ना है, चल, चल, कौनो ना है, चल, चल, चल। हई का? उ ललुइया हमार खन्नावत हन, का बताओ, इतने दूर का गवा खतम हो। अगर देख लेब ना, तब देखा, एक डाँड़े पे उन्हा का करे ली, एक डड़वा पे ना चटनी बनाए देब और चना के सागे कहीं खाए लेब उन्हा। हमके मालूम है, ई केकर लइका आलू खन सकला। एक मन्नू भैया के लइका सगरा और एक करनवा, ई दुई लइका बहुत बदमाश हन। ए लड़कन के सिवा ई आलू केहू खनी ना सकत। अगर आज भेटाए गेन तब देखा उनके का करेली। आज इधर लुक के देखब, यह दुई लइका गांव में सबसे हरामी हन। आइए तब बतावेली। चलत ही तब तक घरे, देखवइया पे रहब, कब ना मिलते नी सब। केहू कही ई आलू है, बतावा भइया, केहू तो लउकतो ना है इधर, के के देखाई? कुल आलू हमार सत्यानाश करे जात हन। पेड़ तो लउकात ह, लेकिन एमन से आलू ना लउकात ह। अब तो चलत ही घरे, लेकिन बार बार हमें देखे के परी, नहीं तो हमार कुल आलू सत्यानाश कर देइहैं। अगर पकड़ाए जाए करन तब बतावली उन्हें। एक मन्नू भैया का लड़का हुआ सगरा, मिले ई सब। अब तो चलत ही तनी घरे दुआरे देखत ही। चला, चल। चल। अरे यार, तू सब कहाँ जात है? अरे यार, जाथी आलू खन्ने। चलबा तो बोला। जा भाई, जगह है नहीं। कहाँ यार? जा। अरे यार, हमने पता लगाई क्या थी, हमार आलू है, चल। जा, ठीक है, जा। आ जा दोस्त, ए चल तू चल ना, आ चल। जा, जा, जा। अब तू बच्ची चल। आ चल, चल। ए भाई, चल रे। जा, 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 जा। जिन जाए। ए, सार, तू निकल, लाते, लाते मार। मार, मार। चल, जा, जा। चल, जा, चल, चल, हमने चल। उन्हें सबको उन्हें बहुत पगला है, टाइम सारे। इतना करना मत दे। आ? इस बासे में घेरल हो। अरे, चल, यही चलन जा। बस हम करंट हुई तब? छू देख सारे, जब होई तब ना। चल, चल, यही चलन जा। अरे, मर दे। कबले, कबले? बसवा में करंट हो। बासे में करंट होला बुजुर्ग वाले। चल। चल सारे, बासे में करंट ना होत। बासे में करंट हुआ आवत है। चल तो यहाँ सुराख करो जाने। मर्दे, इन्ना को करंट तू लिया के लिया दिला। हाँ? कोनो देख ले मलिकवा तावे एकर। अरे कुल अपना आलू है रे, क्या देखतेगा? मलिकवा देख ली करन त? अरे यार, मलिकवा देख ली त, तब तोके छोड़ के भागब। हैं? त नहीं यार, तोके लेके भागब, कहती ना। कैसे लेके भागबा? अरे मतलब ओके पहले ऐसे चगला से मार के गिर जाए, तब हम तू भाग जाए जा। हाँ यार, वो का बोले? भात तू लिया के लेके आए दे, हाँ? हैं? पर हम पहली बारी चोरी करत है। बे, बे मार दे। हम जब से पैदा भली तब से चोरी करत ही। अच्छा, डोलतो रहा तब वो चोरी करत रहा? देख, हम चोर, हाँ। हमार बाऊ चोर, हाँ। हमार बाऊ का बाऊ चोर, हाँ। फिर हमार नन्ना चोर, हाँ। फिर हमरे जौन बाऊ का बाऊ रहे, हाँ। उनकर बाऊ, ओनहु चोर, फिर जौन हमरे बाऊ का बाऊ का बाऊ बाऊ रहे ना, हाँ। ओनहु का चोर, हमार पूरा खानदानी चोर है। बक मत दे। सही में। हमार तो खानदान पूरा सही है। तोने चोर है, मतलब राती में डाका डाला ले। देख, तोके डरक बात ना है, हमने खानदानी चोर है। मार दे, ये बतिया आगे बता सकल ने। हम झूठे कर रे, हमार तो करन बाप, हमार जीव ना मानत है। ए, मार दे, डरक बात ना है। हमने के लग गया हाउ है। ये वाला। हाँ, तो मर आज ही तो मलिकवा है। बहुत टाइम होइ गया, चली देखी। कौनो न कौनो खन्नत होइहैं जरूर। कासे रोज के परचल हन चोरवा, एक्का दिन पकड़इहैं। ऊखी कोरी त कौनो ना हन, अब आलू कोरी देखी कौनो हन त नहीं। आज पकड़ लेली तब देखा का करेली उन्हें। फटाफट चली। अरे बाप रे, ई त दू ठे लौकात हन। अरे, अरे हे, कौन है रे? हमारा लुइया खन्नत है का रे? धर दे रे। ए, अरे सुन, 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 हे। अरे बाप रे, हमार कुल अलुइया खन्नावत हन, बतावा ले। कहत ही कि कौनो लड़का हन, हन जरूर हमार खन्नत। अरे बाप रे, ई तो चीन्हू ना पाए केकरे केकरे घरे खन। अगर भेटाए तब न, भेटाल होते न तो एक डड़वा पटक के चटनी बनाए के चना के सागे कहीं खाइत आज। अरे बाप रे, अब आवा एक ठन बैठा थी, देखा थी केकरे घरे खाया तू सब। का भल्ला? मर्दे हमार तो जीरा धक धक देखला अपन ले। देख हम कहे रहे रे कि मलिकवा आई तक गिया भागब, देखा गिया भगलो रहे। कान पकड़ लेते हम कहियो ना आप नहीं करा। तो तोके के कहे रहे कि चला के? हम तो ना बस सारे अपने घर रही थे। केहू कहलो ना रहा? एक एक के आज फालतू के। चले अपने घरे।